बड़ी परेशानी पिया ना। हमका भावे नाई घर के तोर परानी पिया, बड़ी परेशानी पिया ना। हो लागे छूट जाए हमरो दाना पानी पिया, बड़ी परेशानी पिया ना। लागे छूट जाए हमरो दाना पानी पिया, बड़ी परेशानी पिया ना। नाही नीक लागे दाल और नाही नीक लागे साग। हाँ, नाही नीक लागे दाल और नाही नीक लागे साग। कुछु मंगाई तो बूढ़ा करे आनाकानी पिया, बड़ी परेशानी पिया ना। हाँ तो बूढ़ा करे आनाकानी पिया, बड़ी परेशानी पिया ना। हाँ, हमका भावे नाही घर के तोर परानी पिया, बड़ी परेशानी पिया ना। कहो बड़की जिज्जी, आज कइसे अतना हरियरी लइके जात हिउ? अरे बहिनी चटकीला, आज हमार पालक के घोटुआ साग खाए के मन कहत रहा, तो सोचन कि जब अपने खेते में है तैयार है, तो काहे ना जाए ले आई, तब्बो तरसे कहिया। अब बहिनी जानत हिउ, हमरे बूढ़ा कहिया साग पात ज्यादा नीक लागत है, तो हम कहन ऐसे उन्हें खातिर सगो बनाए देबे। सही कहत हिउ बड़की जिज्जी, हमरे बूढ़ा ऐसे कहिया रोजे साग बनाओ। फिर बहिनी हम सोचन जब खेतवा में आए हइये हैं, तो ढेर के पलकिया खोट ले चली और का, और सब्जियो तैयार रहा, जौन बोए ओए बैठाए रहन, कोहड़ा रहा, लौकी रहा, शिमला मिर्च रहा, टमाटर रहा, गाजर रहा और धनिया के पाती रहा, तो कुल हम कहन लाओ लिहा चली यही लागे, का करे हरदम हरदम आवत परे। तो जाओ बड़की जिज्जी, बढ़िया चटकोरे पालक वालक के उ सब घोटुआ उटुआ बनाओ, सगो बनाओ और बढ़िया चटकारा ले ले खाओ। तब आज बड़की जिज्जी बढ़िया नीके नीक बनइबो खाबो। अरे बहिनी, नीक नीक खाए के मिले जब बनइबे तब। जनता ही बहिनी, ऐसा झिनका चमेली अलगे बनावत खाथिन। अलगे बनावत खाथिन? कहिया से हो जिज्जी? अरे बहिनी चटकीला, तू नाई जानती हो? अरे नाई हमार बड़की जिज्जी, हम नाई जानित, कहिया से अलगा बिलगी हुई गई। अरे हमार बहिनी, धीरे बोलो धीरे, देखी केहू है तो नाई यही लंगिया वही लंगिया। अरे नाई बहिनी, नाई केहू है नाई। अरे बहिनी, दोनों जनी अपने बनावत हिन अलगे। कहिया के बात होई बड़की जिज्जी? अरे बहिनी, कल्हिया गए रहन खेते, तो खेतवा से आवत आवत हमें बड़ी देर होई गवा, तो वही जौन वही पतरका नाई हईन, वही एकादशी भूखी रहीन, तो सबका ये रस पियावत रहे, तो हमसे कहन कि बड़की जिज्जी आओ तुहू पी लियो और तनका भर सुहताई लो बैठ के। और बहिनी घाम में से लौटी रहन, हमरे बड़ा प्यासो लाग रहा, हम कहन तनी भर पी लेबे रसा, तो पेटवा कहिया ठंडाई पहुँचाए, और इतना घाम में रहन तो नुकसानो न करे, तनी भर जुड़ाए जाबे हम। हाँ हाँ बड़की जिज्जी, ऐसा ही घाम तो बहुत तेज होता है। बस बहिनी, हम वहीं बैठ के सुहताए लागेन और हम निधरकौ रहेन कि झिनका घरे खाना ना बनावते होइहैं। अरे हाँ हाँ बड़की जिज्जी, जब वही रोज बनावत हुई तो तुम्हें यह तो पता रहा हुए कि बनावत होइहैं। बस बहिनी, वहीं बैठे बैठे हम यह जाने तो 2 घंटा बिताए दिहन, बतुआए में बाझ गन। फिर हमरे दिमाग में आवा तो हम कहा चली अब भैंसियन कहिया ही अंदर बांध देई, और चमेलिया है ना तो कोयर वोयर चलाए रहा थी। बस बहिनी, खाली हमें अंदर भैंसिया बांधे के रहत है, बाकी कुल काम किहा रहत हैं चमेली। हाँ हाँ बड़की जिज्जी, वो तो हम जनते हैं। और लेकिन बहिनी, जब हम हुआं से आयन तो देखित है ना गोरू कहिया कोयर खवावा है और ना पानी पियावा है। और देखी बहिनी, तो घर मा बर्तन कुल परा रहा है और ना झाड़ू पोछा भय रहा है। और बहिनी, यह जाने रहो कि चूल्हो नाई बरा रहा हमरे हियाँ। अच्छा, अरे हे बड़की जिज्जी हे, जानबूझ के सब जनी ना करे होइहैं। बहिनी, यह जाने रहो कि पहुँचते हम जुड़ाई गए, कि हम सोचन ददई कि कौनो का हैबी दैबी हमरे घरा पर गवा का। बहिनी, तब तक हमरे बूढ़ा आई गईन, तो कहतिन कि यह देख ले मोटकनो, तू घरे घरे घूमत हो, तोहरन जाति के घर मा कोनो काम नाई भय है। बस बहिनी, यह जाने रहो कि हम एक चुप कि हजार चुप। यह जाने रहो बहिनी कि घामे घामे घास हम काटी, भैंस हम बहिरियाई और भैंस हम लगाई, लेकिन यह जाने रहो बहिनी कि सब हमार अतना इरखा किहिन। और बहिनी चटकीला, ई तो तू जनते रही कि कोयर पानी तो चमेलिए तो खवावत पियावत रहीन। अरे हाँ हाँ बड़की जिज्जी, तो हम जनते रहन कि चमेली कोयर वोयर करत रहीन और गोबर पानी वही बहावत रहीन। लेकिन बहिनी चटकीला, जब से हमरे झिनका आई है ना, तब से हम तुसे झूठ ना बोलबे, वही खाना बनावत है। हम अतना दिन होई गवा ना, लेकिन चूल्हा नाई जलायन। अब हमें का पता बहिनी कि वो मुँह फुलाए लिहिन। फिर सोचन बहिनी कि जब हमरे है न से, तो चलित है, हम करित है और का। तब बहिनी गएन हम गोरुअन के भीतर आयन, कोयर दिहन, पानी दिहन, ओकरे बाद में जब हुआं से छूटेन तब आयन घर में बर्तन माजन और चौका लगायन और फिर बहिनी चूल्हा जलाए के खाना बनायन। फिर बहिनी जब हम बनाए उनाए भन तो एक एक आखर सबसे पूछ लिहन कि आओ झिनका खाए लियो, आओ चमेली खाए लियो, लेकिन बहिनी के सुबह के वे दोनों जनी आइन हुए खाए। हाँ, उठबे नाई किहिन। ना, एक्को जनी नाई उठिन। तब बहिनी फिर हमरे बूढ़ा आइन कहिन कि हमरो परस दियो, हमहू खाए ली, तुहू खाए लियो, और हमरे जौन नंद हैं गुठला, कहिन उन्हों परस दियो, वो खाए लियो, और फिर जौन बचे ओका ले जाओ कुल भैंसियन कहिया दे दियो, जौने से वे सबे राती में उठ के खाए वाए ना पावे। नीक किहिन बूढ़ा, ना तो सब जनी जुट के खाए लेतिन और कहतिन हम खाबे नाई किहन। फिर बहिनी हम सोचेन कि रात बीत जाए, बात बीत जाए। देखो ई मोटकी भतार काटी के अपने घर के बात केस प्रचार करत ही। लेकिन बहिनी, भिनसार भवा कि देखित है, चमेली अलगे चूल्हा बारे हई और झिनका अलगे चूल्हा बारे हई। फिर बहिनी हमसे देख नाई गए तो बलाइन बूढ़ा कहिया और कहेन ई सब का हुअत है। फिर बहिनी बूढ़ा कहिन सन्न मार के तू चूल्हा बारो और हमार हिस्सा, बुढ़ऊ के हिस्सा और अपने नंद का हिस्सा और अपन हिस्सा बनाओ, हम सभै अलग खावा जाए और वो सभै अलग खइहैं, कोनो दिक्कत नाई है। फिर बहिनी चटकीला जान जाओ कि वही दिन से हमरे यहाँ तीन चूल्हा बरे लाग। अच्छा, तब्बे झिनकी गए रही खेतवा में, यहाँ खूब हाली हाल पलकिया खोटत रही। अरे बहिनी, हमसे कौन मतलब, चाहे केहू पालक खोट के खाए, चाहे केहू बथुआ खोट के खाए। अरे नाई बड़की जिज्जी, अब देखियो कि कतना कूद कूद के सब जनी टहल करिहैं। अरे बहिनी, तो हम्मे का करे क है, हम मोट मनई धीरे धीरे पहिले करत रहन और धीरे धीरे अबहूँ करबे। अरे बड़की जिज्जी, आज चमेलिया सबेरवा सबेरवा सरपट्टा एकदम दौरी जात रही और फिर ओका गोहरायन कि हे चमेलिया, हे चमेलिया, लेकिन कैस हुआ बड़की जिज्जी कि उ सुनिस हुआ हमार। अरे हमार बड़की जिज्जी, तोहरे विश्वास ना परे, जब तक हम खेते में नाई पहुँचन ना, तब तक भरे में चमेलिया दुई बोझ घास काट के ना एकदम से रेडी करे रही। अरे बहिनी चटकीला, अब सब अलग होइ गई हैं तो दौड़ दौड़ करबे करिहैं। पहले देखत रहू कि सबेरे निखरी वही और संझा भरे महिया घास काट के लौटत रहीन। अरे हमार बड़की जिज्जी, हम देखेन तो हमरे विश्वास नाई परा कि दादा भाई आधो घंटा नाई भय और चमेलिया दुई बोझ घास काट के गांज दिहिस। चटकिल्लो भतार काटो, इनका देख लियो, चुगली लगावत ही है। अरे हे बड़की जिज्जी हे, ता छोटकी देवरनिया झिनकिया। अरे बड़की जिज्जी, देखत रहू केस पहले उ घर मा में से नाई निखरत रही, लेकिन बड़की जिज्जी अब देखित है झट से खेते में पहुँची रही हैं, कहूँ बेथुआ खोटत, कहूँ पालकी खोटत हमें मिली हैं, और फिर देखबे झट से बगिया में पहुँची रही हैं, कहूँ लकड़ी बीनत, कहूँ आम बीनत। अरे हमार बड़की जिज्जी, उन्हें हम देखित है कि देखो केस इन्हें टहलिए नाई अटत है। तब बहिनी देख लियो, यह इनके सबके सहूर। ई बताओ बहिनी चटकीला, का हमरन में कुल गड़बड़ी है? अरे नाई हमार बड़की जिज्जी, तू अपने हिसाबे ठीक है, गड़बड़िया उन्हीं दोनों जन मा है। करे रहो चटकिल्लो भतार काटो, चुगली करे रहो। चमेली जिज्जी, अब हमरे रहाइस नाई है, यह जाने रहो। इन्हें चटकिल्लो भतार काटो कहे ना, आज हम कचरब खूब ढंग से। हाँ रे झिनकी, चल चल, आज हमरे बहुत जोर से रिस लाग है। और जानू बड़की जिज्जी, तू रहो बूढ़ा के साथे मजे में यहाँ, और उन्हें दोनों जन का छुछुआए देवे हेलंग वहेलंग। भतार काटो नहीं के, तुहिन हमरे घर में चुगली लगाए के अलगा बिलगी करवाए हो सबका। मारो चमेली जिज्जी और मारो इन्हें। तू मार रे झिनकिया, तू मार। अरे मोरी मैया, अरे मैया, इन्हन कुल कहाँ से आई गई दादा? अरे बहिनी चटकिल्लो, भागो हाली से, न तो कुल मार के तुम्हें गिराए देहैं। लियो भतार काटो, बहुत तू सबके घर में आग लगावत हियो, ले लियो गदागद। अरे हमार बड़की जिज्जी, अब हम ना भाग पइबे, कुल हमें दबाए हैं। अरे बड़की जिज्जी बचा लियो, कुल मुँह पाथे डारत हिन हमार। भतार काटो नहीं कहे, तुम्हें चुगली चाई से फुर्सत नाई रहत है, अब ले लियो, तुम्हें केउ ना बचाए। अरे चटकीला, हम तुहे ना बचाए पइबे, नहीं तो तोहरे चक्कर में हमहू गदागद पाई जाई। हम तो कहित कौनो मेर भागो, नहीं तो हम नाई जानित। अरे हमार बड़की जिज्जी, हमार तो सब आज टूट जाए, केहू के मुँह देखावे लायक ना रह जाबे बड़की जिज्जी।